चली भैया, हमार खाना वाना बनी गवा। हाँ, चली जल्दी से ही मेजिया धइ दी, अब्बे आवत हइहैं। फोनवा किहे रही कि ललकी अब्बे हम पहुँचत ही। आज हम बहुत खुश है, आज इतना खुश है कि का बताई। इतने दिन बाद हमारे राजा जी घरे आवत हैं। आज हमारे राजा आवत हैं, हमारे जानू आवत हैं, हमारे राज आवत हैं। चली जल्दी जल्दी खनवा धइ दी। फोनवा कहे रहे कि जाना है, बस स्टेशनवा पर का उतरते ही। चली जल्दी जल्दी और सब कमवा निपटाए ली। खनवा तो बनाई ले ही, खनवा वनवा बनी गा है भैया। हम बहुत खुश है, बतावा जाए तोहरे सब खुश है कि ना, कमेंट में लिख के बतावा जाए। आज हमारे जानू आवत है भैया। चली भैया हाले हाल नहाए धोए ली। हाँ, महू तैयार वैयार होइ जाई। का रे ललकी, कहाँ गइस रे? आय बहिनी, तहार तो आज कोनो मने ना मिलत बा। आज भिनसारे तहार मुँहे ना देखान दुआरे, कहूने ओबरी में घुसरी अहा हो। अरे बड़की जिज्जी, अरे आवा, आवा जिज्जी, आवा जिज्जी, गोड़ धरत ही जिज्जी तहार हम। अरे ललका जिज्जी, कैसे आज बड़ी खुश नजर आवती है, खाना वाना लेके टाठी नजर आ, हमें से कितना खाना वाला होती है काई? मने आज भिनसारे से तू देखाए नाय परू, हमका लाग आज तू भिनौखे से जुटी गई ताजा ताजा बनवे में। कौनो बात यह का? अरे नाही हो दखिनहा बहिनी, तुहूँ आज मेर के मजाक करती है, मने तू समझत ना आया है, तू तो बहिनी समझत ही न होबू। आज हमरे जानू आवत है, हमरे राज, तोहरे सबसे रोजवा कहत ना रहे कि बहिनी हो हमरे उनका अवाई बा छुट्टी, कहत है कहिए से आवे आवे करत है, मुला इहे कोरोना की वजह से ना लॉकडाउन लाग रहा और छुट्टियाँ नाही पावत रहे, लेकिन अब फुर्सतिया पाए हैं तब अइहैं। नहीं त बहिनी, आज खावा हाली हाली बनाए लेहन। चली जल्दी जिज्जी, जल्दी से तैयार वैयार होइ जाई, तनका दूसर साड़ी वाड़ी पहिन ली आए, जौने जौन है सेंट वेंट लगाए ली, महकी वहकी। हाँ, नहीं तो वही कहीं देखा वैसे घर छली निस बनी बा ललकी। हाँ बहिनी ललका, तू तो बड़ी समझदार होइ गई हो। मने समझत यह मनसेधू आवत है सज धज के एकदम जाना तैयार रही, एकदम पूरा रेडी होइ जाई, रेडी। मने फोन वोन आवा रहा कि ना देवरवा क हमरे, कहाँ पहुँचा बा? अरे जिज्जी, तुहूँ आज अस बात करती है। मने कहत रही बस स्टेशनवा प उतरइन वाला है जानू, तो हम कहन खाना वाना धइ दी, ओकरे बाद जाई हम नहा वहा ली, जल्दी से तैयार होइ जाई। अरे ललका जिज्जी बौरानो, तो स्टेशनवा कितनी दूर बा? अपने गउँवा के ही तो स्टेशनवा बाटे, 1 किलोमीटर तो बा। चला उतार ही लावा जाए, सामान वामान लेहे होइहैं भैया, सूटकेस वोस लेहे होइहैं, मने कितना लाद के लेके अइहैं हाथे मा। अरे बहिनी दखिनहा, तू जस बात करती है, मने कहाँ हम जाबे हो उनका उतारे। अबे बहिनी गाँव देश जे देखे काव कहे, मने इहे कहे ललका जाती है अपने मनसेधू के स्टेशन से उतारे, उनका जाती है रिसीव करे। अरे बहिनी ललका, तुहूँ वहाँ रह गई वही पुराने जमाने में, दुनिया बदल के तू नाही बदलू। चला उतार आवा जा, तीनों जनी चला जाए, केहू कुछ न कहे जानू। चला अपने सब चला जाए स्टेशनवा पर का, वैसे देख लीन जाए ट्रेनिया व्रेनिया कैसे रहत, कितनी बड़ी रहत, कैसे स्टेशनवा रहत है। हाँ, नहीं यही बहाने निकल चला जाए, कहाँ घूमे टहरे के मिलत अपने सबका। अच्छा जिज्जी ठीक है, जो कहत है तो फिर चला चले जाए अपने सब जानियो। चला बहिनी, खबो अबो धइ दिया, चला हाले हाल चला जाए, पहुँचा जाए, है नहीं भैया उतर जाइहैं फिर कवन फायदा। ठीक है जिज्जी, है खबो धइ दी, चला फिर चला जाए। चला भैया क हाले हाल उतार के ले आवा जाए, तो फिर आयो तो नहायो धोयो आपन, तब बढ़िया विश्व सुंदरी बनियो, एकदम हीरोइन मेकअप वेकअप किहू बढ़िया एचडी वाला फुल मेकअप ललका, तब भैया मने भैया के नजर ही ना हटे तोहे ऊपर से। अरे दखिनहा बहिनी, तुहूँ बोले में छड़तू नाही, माने के परे। सही बात या जिज्जी, फुरे कहा थी कि जहाँ आग न लागे हुआँ तू पेट्रोल डाल दिया तू भक्क से। अरे तो ऐसे इनके दखिनहा ना थोरो परावा, ऐसे ना परावा। अरे अपने बूढ़ा बूढ़ी के ऐसे तो पनिया पियाई ही, झूरे थोरो पनिया पियाई। तो का बहिनी जिज्जी, ई तो बतिया फुरे कहती है। चला चला देखा स्टेशनवा पहुँचे वाला बाटे। अरे मोटका जिज्जी, स्टेशनवा तो मने कितनी भीड़ है देखती है, हमारे मने कैसे उतरत है यही सब घुरमुसाए घुरमुसाए के। अरे बहिनी दखिनहा तो स्टेशन आए बहिनी, ई मुंबई के स्टेशन आए देखती है, ये हमका लागत ऐसे लिखे बा का कि अपने गाँव वाला है कि मुंबई के मनई हियाँ उतरी है। अरे बौरानू, तोहरे दुइ जनी जैसी है, चाहे जे उतरे, चाहे जवन लिखा पढ़ा हुए, तुमका अपने आदमीवा से मतलब बा बहिनी, वह पे नजर डारा। यह भीड़ में कहाँ उतरत है वे? गड़िया रुकी है, देखती है। हाँ, और का जिज्जी, तो बतिया पूरे कहती है, मन का लखी कि जवन है दुनिया के लिखा पढ़ा लखी। अरे मोटका भौजी, पाँव लागी तोहरे सब, स्टेशनवा पर का हमका आइ गइल है। अरे हम तो बहुत खुश भएन, हमार भौजी हरे हमें याद किहे हैं, आ हियाँ ले हमरे भौजी हरे हमका लिए आइ गई। अरे भैया पड़ाकुल, बना रहा भैया, तुम्हें भगवान बनाए रहे, दूधो नहा पूतो फला। अरे भैया ललकी बताई रही मैं सका फोनवा कइ के कि जौन है हमरे आवत है, हमरे राज, हमरे दिलबर जानी। ललकी बहुत खुश बा, बहुत खुश। तोहरी ताईं खाना पानी सब बनाए धरे बा। हम कहेन स्टेशनवा कितनी दूर हइये बा, चला लियाए लावा जाए जौन है, सामान वामान लेहे होइहैं। यही नाते भैया हमरे तीनों जनी आइ गएन सखी सखी मिलके। अब्बे लावा एक एक हाथे में एक एक ट्रॉली बैग उठावा जाए, फट से घरे पहुँचा जाए। अरे भौजी हैरान न हुआ, देखत यहाँ एक ठू लेहे है बढ़िया नैनो कार। अब्बे यही पे लाद लियब, चला तोहरे सब बैठा, फट से गाँव पहुँचा जाए। अब्बे गाँव वाले देखिहैं तो एकदम चौंक जइहैं, कहिहैं, "अरे ई कवन आइगा पड़ाकुलवा, इतना कमासुत होइगा, चार चक्का लइ लिहिस।" तोहरे सबके आशीर्वाद से ना भौजी, यह जान लिया भगवान कमाए खाए दियत हैं, कौनो चीज के कमी ना है ना। अरे हमार राजा, हम बहुत खुश होइ गए, तोहका देख के गदगद होइ गए, हमार जियरा जुड़ाइ गए। अरे हमार राजा, अरे हमार राजा जानी, अरे हमार दिलबर जानी, अरे लव you Raja, love you. बहुत खुश भएन हम। चला फिर हाली हाली चला घरा, खबो अबो बनाए के धरे है, सब जुड़ाए पलाई जाई, जल्दी चला। तोहार चिंकिया बिटियो लखत बा, लड़कवन का छोड़ के घरा आई है हम। चला हाली हाली चला जाए फिर। अरे बड़की जिज्जी, ई पढ़ाकुल भैया के पिछवा कौन लड़किया है खड़ी बाटे? मने जींस पैंट वैंट पहिने, समझ में नाय आवत है पर्स वर्स ले, आ ना बोलती बा ना डोलती बा, मने गूंग गूंग तो नाय ना? हम तो सबसे छोट हई, पूछ नाय पावत हई, हमार तो जेठौत लागे मने। तुहिन पूछ तो जिज्जी, के आटे? हाँ रे ललकी, फुरे कहत हइस, यही पढ़ाकुलवा के पिछवा तो खड़ी बा, ई वाला एके पता ही ना है लागत बा, न बोलती बा, न डोलती बा, भतार काटी, मुआई मारे खड़ी बा, कवनी आई, चला फिर पूछत ही हो। अरे भैया पढ़ाकुल, एक बात कही भाई, तुहें बुरा न लागे तो, मने ई तोहरे पछवा के आए खड़ा बा, मने जींस ऊंस पहिरे, ई तोहरे सथवा आवती बा का? अरे भौजी, का बताई तोहरे सबका, जनती नहीं है, आज 5 साल से हम घरे आवत नाही रहन। आ यह लड़किया के कौनो माई दादा रहिन ना, एके मरी मराए गए रहिन, बेचारी बड़ी परेशान रही, हमरे साथे रहे लाग, एके बड़ी लंबी कहानी है, कहा घरा चली तो बताई, लेकिन तोहरे सब के जौन है रहाइसी न होए, चला बताए देत ही, तेकरे माई दादा नाय रहिन, मरी मराए गए रहिन ही, बेचारी बड़ी परेशान रही, जौने कंपनिया में नौकरिया करते हैं, वही कंपनिया में इहो जॉब करते रही, जॉब पे हमरे सथवा। तो संझा सवेरे भाई मुलाकात होत रही, आपन हाय हेलो होत रहा। फिर भाई एकरे लगे बड़ी रही दिक्कत, तो हम कहेन, "अच्छा चला हमरे साथे रही जा, हमरे लगे फैमिली ओमली नाय ना, आपन बनवा खा भाई, हमहू के रोटी देहे जाए, हमहू के अपने हाथे पोवे खाए के परत है।" तो मने बनवे खवावे लाग। फिर भाई एका जौन है धीरे धीरे मने फिर बड़की भौजी जनती नहीं यहाँ, धीरे धीरे नैन मटक्का होइगा, नैन मटक्का होइगा भाई, बात आगे बढ़ि गए, आगे बढ़ि गए भौजी, तो फिर अब आगे जानिन लिया, तो फिर हमें ऐसे बियाह करे के परिया। तो हमहू कहेन चला कौनो बात ना है ना, ललकी आपन हुआँ रहे, आपन हियाँ हमका बने खवाए, गाँव जाब तो हुआँ। मने आवत रहन, हमें का लवैया ना आए रहन। लेकिन ई कहिस, "अरे लेहे चला राजा जी, दिलबर जानी, हमें अपने सथवा तनी गाँव आव, हमहू घूम ली, वहीं गाँव आव देखे ना आए रही।" तो मने यही ताईं लावा है अब की पहली बार, और ये हियाँ रहिहैं थोरो, इनका हियाँ ना लाऊ, ये वहीं रहिहैं। तो मने यही ताईं हम कहेन चला लियाए चली। लेकिन अब उहे हमहू सोचत ही कहूँ माय ललकी नाराज ना होइ जाए, ललकी नाराज वाराज तो ना होवी ते? अरे यार, मोरे माई, हमरे रहते हुए तू दूसर शादी कैला। अरे मोरे रमवा, हम कहूँ के ना रह गए, ना घरे के, ना घाट के। अरे मोरी बड़की जीजी, अब का करी राम, कौने डारी लागी? अरे मोरी बड़की जीजी, बड़की जीजी, तू इनका कौनो रास्ता बतावा, तू इनका चला स्टेशनवा से लेके उनका चली आवा। देख लिया बड़की जीजी, हमरे साथे का होत है। हमें हमार नहीं उम्र समय आए, हमरे जिंदा रहते हमार सवती आए के जीजी। अगर हम मर मरा गए जीजी, तब बतावा जीजी, ये महंगाई में मेहरारू खर्चा केहू देखे नहीं पावत है। ए दू दू मेहरारू खर्चा लेके वाहन करिए, तबे तो घरा पैसा में नहीं पटौते जीजी। कहीं हमरे लगे खर्चा होई गए, हइये नहीं ना। तब ये 5 साल पे आवे हैं, इनका मेहरारू जरूरत ही नहीं ना, इनका काम चलता है जीजी। अरे मोरी बड़की जीजी, अब का करी जीजी, मुड़वा तो कटी गा। अरे मोरी बहिनी ललका, का बताई बहिनी, ना जानत रहन बहिनी कि 50 साल उमरिया में यह दिना देखे के परे अपने सखी हरे के बहिनी। हैरान ना हुआ बहिनी ललका, समझ बूझ के बहिनी, बुद्धि से काम लिया बहिनी, बुद्धि से रोए गाए बहिनी ना, दिमकवा टेंशन के ही कुछ ना हाथे आए। हे ललका जिज्जी, रोवा ना जानू, सब ठीक होइ जाए। ललका जिज्जी, हैरान ना हुआ, बड़की जिज्जी फुरे कहती हैं, दिमाग से काम लिया जिज्जी, ये समय तुमका दिमाग से काम लिए के बाय। रोए गाए और दुखे से जिज्जी तू होइ जाबू बीमार जानू, बीपी लो होइ जाए, तो हाई ब्लड प्रेशर लो होइ जाए जिज्जी, मानसिक तनाव होइ जाए तुमका। ए नाते ललका जिज्जी तू दिमाग से काम लिया, तोहरे दुइ ठो लड़िका हैं, उनका मुँह देखा ललका जिज्जी। अरे भौजी, तोहरे सब नाहके रोवत यहाँ, हैरान ना हुआ, मने हम ललकी के छोड़त थोरो हई, वहू खर्चा वाहन करब, एनहू के देखब। अब मने कई लहन मजबूरी में, कि लड़की के पीछे केहू नहीं रहा, एके गार्जियनशिपिंग, तो ऐसे मने कई लहन, तब एका कहाँ छोड़ दी, कहाँ बहाए दी। और ई कहत बा, हम लड़िका बच्चा ना पैदा करब, जौन ललका जिज्जी के लड़िके बच्चे हैं, वही हमार गेदहरे हुए, एकदम पूरे मान सम्मान से इनका मानब जानब, अपने गेदहरन की नाय, वही हिसाब से ललका जिज्जी हमार बहिन हुए, बहिन बहिन की नाय रहबे। हैरान ना हुआ रे ललकी, रोवो ना, ई बड़े प्यार से रहत है, बहुत प्रेम वाली लड़की है। हमसे तू बात ही ना करा, बात ही ना करा हमरे राजा। कवन मुँह लइके तुसे बोली, कवन मुँह तू का दिखाई? हमरे लाज लागत है, लेकिन तोहरे लाज ना लागत। लागत या दूसरे मेहरारू के साथे खड़ा, मने देखत हवे पूरा उघारे आई है, न उनके लुगा न लत्ता लइके आवत रहत, ना जाना गाँव देश में लुगा चलत है, धोती चलत है, मने पहिराए ओढ़ाए के लाए होत है, एकदम से मारत आ नकिया काट दियत है। मने 16 साल के लौंडिया के साथे तू घूमबा, तुहका दुनिया का कहे, थूके, थूके तोहरे ऊपर। इतना नाज करत रहे, लेकिन तू मारे हमारे एकदम से नकिया काट के धइला। अरे दीदी जी, आप रोइए मत, हम लोग एकदम सिस्टर की तरह रहेंगे, आप परेशान मत होइए। आप जो कहेंगी हम वही पहनेंगे। ये तो मुझे सफ़र में आना था, इसलिए मैंने पैंट और टी शर्ट डाली थी, और जैसे आप लोग पहनती हैं मैं भी ऐसे गाँव में पहनूंगी। मैं भी अपने सूटकेस में साड़ी वगैरह लेके आई हूँ। आप परेशान मत होइए ललका जीजी, मैं आपका दुख समझ सकती हूँ। हम लोग सिस्टर की तरह रहेंगे, कभी लड़ाई झगड़ा नहीं करेंगे। अरे अब चाहे जवन लीपा पोती करा बहिनी, हमार करेजवा तो कटि गा बहिनी, बरि गा। जवन मान सम्मान, जवन प्यार रहा, उ घटि गा, इनके प्रति घटि गा सब, कुछ भी कहा। बहिनी हो ललका, इहे कहा बहिनी, इहे सिखाऊ। जस बड़ी बड़कवा होई बहिनी, दिमाग से काम लिया बहिनी, सोच विचार के, और कौनो गलत कदम ना उठावा जानू। जिंदगी भर के सवाल है, पूरी जिंदगी के, दुइ ठो तोहरे लड़िका हैं। एह लिए बहिनी, का भा बहिनी, बहुत मनई के मनसेधू दुइ बियाह कइ लियत बहिनी, त का बहिनी मनई कहूँ भाग छाड़ जात है कि बूड़ धसी मरत है। अपने हिसाब से रहा बहिनी, जो कहत यहाँ मिलजुल के रहिहैं बहिनी, त आपन मिलजुल के रहा बहिनी, कौनो हैरानी परेशानी ना उठावा जानू। चला बहिनी, वीडियो ना कहीं पे एंड कीन जाए बहिनी, नाहीं बहुत लंबा होइ जात बा। हाँ जीजी, बतिया फुराया। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा, और अगर चैनल पे नए आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। आप लोग चैनल को सब्सक्राइब करने में और लाइक करने में बहुत ही कंजूसी कर रहे हैं। भैया को खोखी आवेला, एकरी ताईं माइंड न करत जाए। तो भैया जौन है, जौने हिसाब से हमें पहले प्यार दियत रहे, वैसे ना अपन प्यार दुलार बनाए रखा। बिना आप सबके प्यार दुलार के हमार कुछ भी आगे ना हो सकत भैया। कितनो मेहनत से वीडियो हम बनाई, और भैया वीडियो बनाम तो मेहनत बहुत करी थे, लेकिन जब आप सबका पसंद आवे तबे सफलता हमारी है भैया। नहीं जान लिया कि हमार मेहनत भैया जब समझ लिया कि फिर कौनो मेहनत ना है। अगर आप सबका पसंद ना आवा भैया, पसंद आवा हो तो कमेंट में लिख के जरूर बताओ जाओ। जैसन हमरे साथे भवा, ऐसन जौन है आप सब कोशिश करिए कि अपने जीवन में ना हुए। तो बस कॉमेडी के लिए बनावा गया रहा, आप सबके मनोरंजन के लिए। तो ठीक है, वीडियो पे लास्ट तक ऐसे बना रहे, देखत रहे, तो आप सबके धन्यवाद है। चला फिर मिलब अगले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। हाँ तो दोस्तों, आप लोग खुश रहिए, स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। तो चलिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।